हाँ सर। चला, दो लाइन कुछ सुनावा। दूध मांगोगे तो खीर देंगे, कश्मीर मांगोगे तो धइ के चीर देंगे। यहाँ पे जितने भी उपस्थित हैं हमारे भाई बहन, माताएं, पिता एवं बहनें, हाँ, भगवान से यही विनती करता हूँ कि आप सबकी आत्मा को शांति दें। ये क्या? आत्मा को शांति? हैं? जल्दी से जल्दी साफ करवा ल्या। लाइके बो दी असकरई भिंडी, जौने फरी फरत बेची जाए तुझने। हाँ, वो भिंडी फर उरान झुरान जो ना, कबो पनीर उनीर ना बनवाया। अरे, सूरन या बात आओ, खोद के ले जा, तू खातू नहीं। उ जौन इतना बड़ा बड़ा होत, का कहा कुकुर मुत्तुआ खाना है। मशरूम कहा था। हाँ, उहे, उहे। और एको पेड़ कटे के नहीं चाहे, सुनने के बता देते हैं। कहो निमरू, तू ये करबे घासिन छोलबे मतलब? का करी और? कल का कह रहे स्कूलो न चलबे आज? स्कूलवा? चलबे? हाँ, चला वो चली नहीं, जो ना ते सब बीत बिता गया तो चलबे। ले भैया, कर। कहाँ, कहाँ, कहाँ चली है, कहाँ चली है? एक तमाचा मारा खींच के बट। हाँ, चल। ओस कभो स्कूल न जाइए, आज जाती हैं स्कूल। अरे यार भैया बताओ, कोनो बेजाह करता है? स्कूल न जाए तबो घरे वाले बिगड़े, स्कूल जाए तबो घरे वाले बिगड़े, हम सब करी का? अरे तो जौन दिन पढ़ावा जाता वो दिन जाना, आज तो 15 अगस्त है, आज का कर जाता है? अरे तो ये जान ले, सही सही कमवा है। हाँ, वो लड्डू वो बतासा मिले ना, कोई भी नहीं जाता है ना इतनी बड़ी जीप लेके। अरे नहीं, तब जान ले, हम सब खाइन पिए भी नहीं जाता ही। और किधर भी नहीं जात क्या, और किधर भी नहीं जात क्या? भाग ली नहीं जो ना गावे वाला। भाग ना का, हमें दौड़ लीन बाटू। अरे नहीं यार बाबा, तू तो जो ना गुस्सा ही जाता, हम कहत ही जात ही आज बढ़िया जो ना 15 अगस्त मनाई, ये बढ़िया नाच गाना होए, हाँ, ये सब देखे ताके जात ही। हम जानत ही कितना बढ़िया आजकल नाच गाना होत, गाना नाच होत रहन, नाटक वाटक हमरे सब जब पढ़त रहता हो, बढ़िया देशभक्ति गाना हर चीज। अब आए तो कोई भोजपुरी ऑर्केस्ट्रा खान डीजे चला दिए, नाच ले, बस होई गया। अब ज्यादा बोलता भाई, तू जान ले। अब मतलब कि जौन अटे होत है, मतलब सब आपे कलाकृति देखावत है ना। स्कूल न जाऊ, महीना भर में कलाकृति हो जाती है, देखावे देखे, बात करता हाँ। वो तो लड्डू होई, बतासा होता के चक्कर में, समोसा के चक्कर में जाता कि खाए के पाई जाबे, चाटे के पाई जाबे, ना तू भला स्कूल जाते हैं? अरे नहीं यार भैया, जैसे ऐसे कहता, जैसे जाबे ना करी, बता, बता, बिना गए जो ना टाइम तब 10वां पास कर लिए। और का? वो नकल टीप के पास के बाटे, वो थर्ड डिवीजन पास भा बाटे, वो बता दिया। अरे जाए के जइहे ना, ठीक है ना? नहीं भैया, हम जाबे। कहाँ जाबू? मारब दुई तमाचा तोका भाई। जाते हम भाग ली नहीं, जो हमका गावे का ना जाब तो तोहरे बेइज्जती उनके भैया आइस ना गावे। हाँ, सब हम शर्म के मारा, सोचा जब स्कूल में कबो जाबे जो ना तो मास्टर तोका ताना मारी। चला ठीक है, हमका ताना मारिए। अब भाई काम आए का घास छोले क्या पूरा जगह छोला, बैठ, बैठ जल्दी। 9 बजे के स्कूल है तो कब जाबे? ना जाबे स्कूल आज। ना। वो लड्डू समोसा हम तोका यहीं खवाई देब लाइके, चला। लड्डू समोसा खा जाते ना, ना, हम इनाम बड़ा बड़ा रखा है, वो फर्स्ट आओ तो इनाम पाऊ भाई। बड़ा सहूर है, तो फर्स्ट आओगे, चला, हम तोका इनाम देब, हम घास अच्छे छोला, चला। कहीं में कौन इनाम मिले, अगर गलते हो जो ना का तू झापड़ लाओ देबे। चला जा, नहीं बहुत खोपड़ी ना उठ कर। लेकिन एक बात है निमरी, 15 अगस्त का जो ना तो देश तो आजाद हो गया, लेकिन तू अपने भाग चंगुल से आजाद ना भया अभी तक। देख लो भाई, अब का बात है, ऐसे सब कही है। अरे और का बतावत है, तो जहाँ कह देंगे जो ना, ही खड़ा रह, खड़ा रह, जौन कह देंगे खाए तो खाई लेबे। हम ना करबे कसम, हम जाते स्कूल। अच्छा जा, लेकिन टाइम से लौट आए टाइम। हाँ, हाँ, टाइम से आओ। का भा मैडम जी, सब लड़कियाँ आइए न? हाँ गुरुजी, सब लड़कियाँ आइए बाटेन लगभग, लगभग। चला फिर आगे का तैयारी करावा। चलो। ओए, ओए, कहाँ, कहाँ, कहाँ तुम दोनों चले जा रहे हो भाई? सर जी नमस्ते, मैडम जी नमस्ते। खुश रहो, खुश रहो। कहाँ है यहाँ, कहाँ झंडा लिए चल दिए? सर जी, स्कूले। स्कूले? हाँ। और कभी आए थे स्कूल में? हाँ, हाँ सर जी, एडमिशन करावे आए रहे। हाँ, एडमिशन कराने के बाद में, उसके बाद से जो अभी आ रहे हो? हाँ, हाँ सर जी, अब नहीं ना होते। हाँ, तो आज क्यों आए भाई? सर जी, 15 अगस्त मनावे, झंडा फहरावे। अरे, झंडा फहरावे, 15 अगस्त मनावे आया, ठीक है, लेकिन सबसे मेन मकसद तोहार से आज का हुआ, हम जानता ही ना। हाँ गुरुजी, गाना सुनब और बढ़िया जौन अटे प्रोग्राम देखब। हाँ, ना तो कुछ सुनौब्या, ना तो कुछ, और सीधा लड्डू खाब्या, चल देब्या। नहीं गुरुजी, हम सुनाऊ। अरे, हम कहत का भाई कि ऐसे ही तरह जौन अटे पढ़ाई चला आवा करा, हाँ? गुरुजी, का बताई आपसे, जौन अटे हमरे जौन अटे ना, का बताई, मौसी के मौसी बीमार रही, वहीं चला गए रहे देख रेख करे बिना, नहीं तो स्कूल डेली आए। अच्छा। अब से डेली आउबे। नहीं, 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 अंदर प्रवेश ना मिले तोका से, समझता है कि नहीं? अरे गुरुजी, इस तरह जिन करे, बहुत उम्मीद लगा के आई, अगर अपने स्कूल में नहीं पाउब तो कतो नहीं पाउब गुरुजी। तो एक बात सुना। हाँ गुरुजी। अंदर तो तोहका से हिलाई दे। हाँ। लेकिन हमार एक शर्त है। बतावे। तोहका से कुछ न कुछ सुनावे के पड़े या भाषण दे के पड़े। ठीक है गुरुजी। आओ, ठीक है, घंटा बताओ, बताओ। हियाँ जो नाटे चार मनई के सामने आवाजे ना निकले, हुआँ कितना आदमी रही है, बताओ तो। गुरुजी, अगर कहते हैं लड्डू बांटे, समोसा बांटे, ई सब बांट ओट दे, बाकी कहा कि जो नाटे ई भाषण ओषण ना दे पाओ। ना, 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 ना। गुरुजी, गोड़े गिरी, हिले दे। अरे ठीक, ठीक है यार। हम कहते गुरुजी, इनका सब पहिले दे, चला और आगे काम बढ़ावा जाए ना अब। हाँ गुरुजी। चलो, लेकिन जो है सुनाना पड़ेगा कुछ ना कुछ, बताई दे रहे हैं। चलो। वंदे मातरम। वंदे मातरम। भारत माता की जय। भारत माता की जय। भारत माता की जय। ओए, निमरू। हाँ सर जी। यहाँ आवा। हाँ सर। चला, दो लाइन कुछ सुनावा। दूध मांगोगे तो खीर देंगे, कश्मीर मांगोगे तो धई के चीर देंगे। धई के चीर देंगे? हाँ सर जी। अरे कौनो कॉपी किताब है का जौन धई के चीर देबे यार? हैं? नहीं सर जी, डायलॉग ऐसे रहा। बे पागल है का एकदम? यही पढ़ावत है तोका हम? अरे वो हमारी है कि दूध मांगोगे तो खीर देंगे, कश्मीर मांगोगे तो चीर देंगे। हाँ सर जी, ये तो वो कहे है। ये जौन धई के लगाए यहाँ, हाँ, एकदम बेहूदा का। जब कभी स्कूल स्कूल आए तो पता चले का चीज सही है, का चीज गलत। और कुछ याद होता है कि नहीं कविता विता? नहीं गुरु। हाँ, चल के बैठा। अरे नहीं याद है ओका तो का सुनाबू, मतलब का सुनबू देशभक्ति? हमके कोनो गाना वाना गाय देते ने काठी। ए चन्नर, उठ के आवा तो। कहो तुहूँ कुछ सीखे यार, निमरुआ खान चीरे उरे। जी गुरुजी। का हो? गुरुजी, जब हमरे गाँव भंडारा परत ना, हाँ। सब हमन का लिया जात हैं लकड़ी चीरे। अरे एकदम, अरे पगला हो का यार तू से, हैं? हम लकड़ी चीरे का बात नहीं करते ही यार। तो गुरुजी? 6 महीने स्कूल होइ गए खुले, एको दिन दिखा ना पड़ा बाटेन। अरे तो क्लास टीचरो तू ही ना हो, हैं? पता नहीं कैसे हाजिरी लेत हो कि जौन आटा इनका से के वो चढ़ाए रहा तू बीचे बीचे कि हाँ आया है। अरे गुरुजी, बीचे बीचे इन्हें नहीं जात हैं। और हाजिरी चढ़वाई के का जानी कहाँ गोल होइ जात हैं। एक काम करो, कुछ सुनावा। सब ठीक है गुरुजी, माई बाबू घरे बाटे। हाँ। हाँ, जौन है। और धाने में यार पानी ज्यादा भर गया है, खाद ओद छीटे का। अरे घरे का हम ना पूछा था हाल चाल। 15 अगस्त के उपलक्ष्य में कुछ सुनावा अपने देश के लिए। अच्छा, यहाँ पे जितने भी उपस्थित हैं हमारे भाई बहन, माताएं पिता एवं बहनें, हाँ, भगवान से यही विनती करता हूँ कि आप सबकी आत्मा को शांति दें। ये क्या है? आत्मा को शांति? हैं? दिमाग खराब है? का बा सर जी, कुछ उल्टा बोले का? नहीं, तुम सब सीधा बोल रहे हो। तो फिर सर जी काहे मारता? चार ठे मनई हैं सर जी, बेइज्जती होत है। तोरे महतारी बाप आ होते तब सही सही बेइज्जती होत तो है। बैठे गुरुजी। ठीक ठाक से कुछ सुनाओ तो सुना ना, नहीं निकल ले। बता देते ही, स्कूल के बेइज्जती करा के रख दे यार तुझसे। अब गुरुजी कुछ याद उद ना बाटे। कुछ नहीं याद। याद आए। हाँ, का याद है? 1 से 100 तक गिनती। क्या बताई हम मैडम जी, आप जो है ना, पढ़ाई हमका लागत कम कराए हैं। नहीं गुरु। गिनती तक याद है यहाँ। न, पहाड़ो याद है 2 से 10 तक। का करी? इनका का करी हम बतावा? कुछ देशभक्ति के बारे में कुछ बता दे, अपने देश में का चीज होत है, का चीज ना होत है, का तोका पता होए? हाँ, हाँ मैडम जी, अबहीं जौन है सावन चलता है, सावन के भंडारा खूब चली। ए, एकदम पागल है का? ई बता, 15 अगस्त के दिन का भरा? गुरुजी, 15 अगस्त शायद जौन है ना, 15 अगस्त का ना, हाँ। दिन से रात भर है गुरुजी। हाँ, रात भर, रात। रात तो डेली होत है, हैं? नहीं, ए दिन कुछ अलग भरान है, मतलब 1 घंटा पहले रात होइ रहा। का बताई, तोका कुछ नहीं पता है, बेहुदा है एकदम, जान ले। 15 अगस्त के दिन आपन भारत देश आजाद भा रहन है। अच्छा गुरुजी, गुरुजी एक बात बताओ फिर। हाँ। जौने जौन आटे 15 अगस्त का, हाँ। जौने लड़के जौन आटे बर्थडे रहत है, हाँ। और जौन आटे 15 अगस्त का आजाद भा रहत है सारे की पैदा। का बताई, बैठ, बैठ हो जल्दी, बैठ। गुरुजी, नमो दे दिया लड्डू के समोसा। हाँ, हाँ, चल के बैठा, सब चल के बैठा, मैं बैठे। दिमाग खराब करके रख दे। एक काम करा मनीता, उठ के आवा। हाँ, तो बंटी, आप जो है बहुत अच्छा नाटक किए हैं। आपको जो है एक पेंसिल और एक पेन मिलेगी और आप अपना पुरस्कार जो है हमारे प्रधान जी के हाथ जाके ले सकते हैं। और ममता वर्मा, अच्छा, आप एक काम कीजिए, आप भी बहुत अच्छा गाना गाई थी, आप भी जाके अपना पुरस्कार ले लीजिए। और लगभग सभी बच्चों का नाम जो है बुला दिया गया है और कोई तो छूटा है नहीं। गुरुजी। हाँ। रीता यादव भाषण दे रही हैं इंग्लिश में, उनका। अच्छा, हाँ, रीता यादव, आप भी जाके अपना इनाम ले लीजिए। सर जी। हाँ। हमार निमरू की नमो कब बस बुलावा जाता है, दोनों जने के नमो ना आया है। तो हाँ, दो जने के नमना कहाँ से आए? जब रजिस्टरवा में चढ़ा होए तब आए ना। अरे गुरुजी, आए तो हम रहे, एनहु तो बोले रहे ने शायरी। हाँ गुरुजी, शायरी। बोले रहे हम शायरी। अरे दूध मांगोगे खीर देंगे, कश्मीर मांगोगे चीर देंगे, ई वाला। हाँ, तो सही ढंग से नहीं सुनाए रहे, समझता कि ना? तोका से कि इनाम उनाम ना मिले, बता दे। ना, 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 सर जी, हम तो कॉपी और कलम लइके जाब, नहीं तो घरे मारा जाब। अरे तो कहाँ से कॉपी कलम जबरदस्ती देती, जा प्रधान से ले जा, जा। ना, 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 कुछ गाय जी कहाँ हैं आप तो, या कुछ कह दे ही। हाँ, ठीक है, गाना गा सुनावा, बढ़िया। गाना। भोजपुरिया वाला सुनाए ना देते ना। अरे यार, कोनो डायलॉग। गुरुजी, कविता का सुनाई दे। हाँ, हाँ, सुनाओ। मछली जल की रानी है, जीवन उसका पानी है, हाथ लगाओगी डर जाएगी, बाहर निकालो मर जाएगी। वाह, वाह, वाह। एक नंबर, एक नंबर। एक नंबर नहीं बनी। ताली ठोकबे बस। भाई, छोटे बच्चों वाली कविता सुना रहे हैं। गुरुजी, सुनाएन तो कुछ। चलो ठीक है, जाओ, एक एक पेंसिल लेके जाओ। गुरुजी। हाँ। हम सब 11 में पहुंच गए, कलमी से लिखी थी, पेंसिल से ना। अरे ठीक है यार, जाके पेन ले लो एक एक, जाओ। चल बे।